अरे हमार बड़की जिज्जी, उ गुदगरी गुदगरी रोटी तू बनावती बाटू, का बताई, अपने जैसे गुदगरी बाटू वैसे गुदगर गुदगर रोटियो बनावती बाटू। यस दखिनहिया त एक बात बोल देली ने करेजवा फाटि जाला। हम तोके ढेर बड़ा गुदगरी लागत बाटी, हमार त हरदम मोटाई निहारैली, कहियो खियावैली एक्को रोटी? हे हमार बड़की जिज्जी, हम खुद ही दूसरे घरे पाई जाई खाए, त हम खुद ही ओकरे घरे डेरा गिराए रही, त हम कैसे केहू के खियाइब एक रोटी? जानतू ना हो हमार बड़की जिज्जी, हरदम कटोरा लेके दखिनहियन के उनके घरे पहुँचल रहैनी, उ का खियइहैं एक रोटी केहू के? सहिए कहती बाटी ललकी, ना देखती बाटी, खाए खातिर पहुँच जाइब, एक्का दाई जब कहब त आके कुल काम धंधा करवावेली खाए के मारे। चाहे जवन कहा हो हमार बड़की जिज्जी, तोहरे बात के हम तंचो बुरा ना लगत, तंचो ना। कम से कम तोहरे घरा त एकदम जिभिया चटकारे के मिलला, स्वादे के मिलला। ओहो हमार बड़की जिज्जी हो, ई बैगनवा गोल गोल का कर रखले हो, भरता बनावे खातिर का हो हमार बड़की जिज्जी? भतार काटो नहीं ते भरता खाबू करौछो, मुँह लेली बाटू भरता खाए लायक। का रे मटकी भैंसिया, के करौछो है? हम करौछो है रे? का करौछी? तोर पूरा परिवार करौछा, तोर पूरा खानदान करौछा, तोर सात पीढ़ी आवे वाली उ करौछा, तोर सात पुश्त करौछा। देखती हो बहिनी लोगन, दखिनहिया के बड़की जिज्जी एक्का दाई करौछी बोल देहनिन, देखती बाटू सांस ना लेती है एकदम से। का करबू बहिनी लोगन, अगर करिया मनई के करौछा बोल देना त बहुत तकलीफ लागल उनके मन में। ओन्हे त लगल कि हम बड़ा गोर बाटी, के करिया कह देले न त बहुत एकदम छुई जाइनी। हे दखिनहिया, त करौछी है तो सात पीढ़ी, तो सात पुश्त, तो सात खानदान ले करौछा रहिहैं, कवनो एमे गोरहरा ना पैदा होइहैं। हमरे खानदान में ना कौनो गोरहर बाटे, तोरे खानदान में बाटे न गोरहर। तब हउ कलुआ बा, ओकर नौवा करौछा एतना बा कि कलुआ परि गल बा करियावा के। का हो हमार बड़की जिज्जी, का तुहे बताई हमार बड़की जिज्जी, जाए दे तू करिया मनई के, अगर करिया कह देबू तो न घाव ना लगी जाई? ए ललकी, जहाँ बाटी में सन्न मार के परल रहे, बाटिन त बड़ी उज्जर बाटी, दूध की नाही, एकदम चमकती बाटी। खाली उजरिया भर त बाटू, कवनो गुण सहूर त ना बा खाना बनावे भर के। आ चाल ढंग के बारे में का कही, शरम आवेल, एतना तोहार चाल ढंग खराब बाय। कहो हमार बड़की जिज्जी, का करे दखिनहिया के बलौलू है, चाहे हमही के बलौले होतू, चाहे वही के बलाए होतू। हाँ, हाँ, जैसे तै खियावत बाटी हमें ने, तै जैसे हमें दावत पे बलाए बाटी, हमरे बड़की जिज्जी के नहीं कहियो बनी पैबी तै। का बताई बहिनी लोगन, जवन मोटकी भैंसिया हमें बोल देहल करौछी ने, हमार करेजवा फाटि गयल हो। लेकिन का करी, मोटकी भैंसिया से अब्बा झगड़ा जब करे लगत त अब्बा खानवा हमें देबे ना करी। इतना बढ़िया बढ़िया खाना बनवावली है, अब्बा बगन हमें खाए जाए के परी यहाँ से। यही के नाते पहिले खाए पी ली, तब बाद में झगड़ा करब मोटकी भैंसिया से। हेलो, का? कहाँ से? कहाँ से बोलत बाटा? केकरे लगे फोन मिलाए बाटा? हम ना तुहे जानी पहचानित। रख द भैया, रॉन्ग नंबर बाय। का? ना रखबा? हमसे बतियाइबा? का रे मुँहझौंसौना, त केतना हमें यहाँ 3-4 दिन से परेशान कइके रख दिए बाटे। का? जब से त हमार सुरतिया देखले बाटे हम, तब से तोरे अँखिया में धसी बसी गयल बाटी। कहिया त हमें देख लेले रे मुँहझौंसौना? एतने हम तोरी इज्जत पानी बाय, रख दिए फोनमा। जेतना नंबर तोर ब्लैक लिस्ट में डारत बाटी, तोरे पास केतनी मोबाइल नंबर होइ गयल बा कि त दूसरे दूसरे नंबर से फोन करत बाटे। का भइले ललका बहिनी, नहीं त कवन बा दहिजरा का पूत, नहीं त परेशान करत बा? ला दे मोबाइल हमें, तब बतावत बाटी ओके। ले हो हमार बड़की जिज्जी, ले त ओकर इज्जत पानी एतनी बढ़िया से उतार दे, वही खातिर नु भूखायल बाय। का? ललका के फोनवा देई? काहे ललका के देई? यहाँ हमसे बतिया। आइ जब त पकड़ के मोछिया घस से उखाड़ लेबे, मरद ना रह जाबे, अगर दोबारा फोन कइ देहली तो। का भाई, तोरे मोछिया ना बा? ता तो मरद हइये न बाटे, तोरे मोछिया कहाँ से रही? मोछिया ना बा त ना तोर बराबर पकड़ के जुल्फिया जवन होई, वह पकड़ के उखाड़ लेबे। दहिजरू पूत नहीं ते, दाढ़ी मोछ हइये न बा, आ चलल बाटे मेहरारू पटावे, लाज शरम धोए के पी गयल बाटा, दहिजरू के नाती नहीं ते। हमरे तीनों जने आपस में चाहे जवन झगड़ा करी, चौथा का कैसे आए के हमनेन के बीचे में डिस्टर्ब करी? लावा देता बड़की जिज्जी हमें मोबाइल, तब के हम बतावत बाटी। ल्या दखिनहो बहिनी, तू ही से ठिकाबे करी, ई रॉन्ग नंबर वाले जौन बाटे एतना तंग कइ दिहे बाटे, का बताई। हेलो, का कहत या? ललका से ज्यादा हमार अवजिया निक लागत बा तुहे। तुहू जवन बाटा बउरहा, ललका से निक हम हइयो बाटी, ललका से निक बोलत ना बाटी, ललका से निक हम हइयो हई। का तू अपन जनवा हमरे खातिर दे सकेला? तुहू जवन खूब निक मजाक कर ले जाल्या। ना तू कहियो हमें देखला, न बोलला, न बतियावला है, जात बाटा हमें खातिर तू जान देवे। जान वान मती दे हमरे खातिर, नकटी हम काम कहत बाटी, कह दे, हमरे बहुत जरूरत बा। जरूरत का बा? हमरे दुई ठी तीन ठी सहेली बाटिन, उन्हन के पार्टी वार्टी देब ना का ए खुशी में? तनकी हमरे खाता में 50,000 रुपया ट्रांसफर कर दिया। का? हमसे ना होई। ठीक है, तब रहा दे, हमरे के फोन मत करे, तब तू हमसे तंचो प्यार न करता। पैसा लगावे के पारी आल तो कहत बाटा कि ना बाय, लगावत बाटा कि ना? अच्छा, 60,000 लगा दे, 50 न लगाओ, 60,000 लगा दे। अबे खाबे लगा देहला है। अब हम जान गए तू हमसे बहुत प्यार करेले। ए बहिनी, ललका तनकी मोबाइल में हमरे चेक करा, देखा पैसा आयल। हाँ हो दखिनहो, आइ गल 60,000। का भयल, तोहरे लगे उतना पैसा वह रहा 60,000? तब का करत है दहिजरू पूत नहीं ते? त फोनवा रख दे, आज के बाद हमरे के फोन मत करे, तोहरे का कहीं पैसा ना है, आर बाटा खाली मेहरारू पटावे। ठीक है, रखत बाटी, तोहरे जैसे मरद से हमें बतिया न करे के बाय। बाहर दखिनहिया हु कमाल देखाइ देहली त बैठे बैठे। जा रानी मरी, तोरी अंदर केतना गुड़ भरल बा कूटि कूटि के, त केतनी कलाकार बाटी, उतना कलाकार त हमने ना हई। का कलाकार ही हो हमार बड़की जिज्जी, का कलाकार बाटी? अब सिम निकाल के फेंक देवल जाई, 200 रुपया के सिम मिली, 200 सिम निकलवा लेवल जाई, 60,000 का मुनाफा होई गल कि ना? अरे दखिनहो बहिनी, बड़की जिज्जी, अब तो हम मनाइब, हमरे के हरदम हरदम रॉन्ग नंबर का फोन आवे, ऐसे पैसा वसूलल करत बड़ा बड़ मनई बन जाबे, दूसरे पैसा ऐसे ऐंठबे। लेकिन दखिनैया सही बताई, आज हमार जीव खुश हो गल। रॉन्ग नंबर वाले के आज तो बहुत बढ़िया सबक सिखाए देहली है। उ अपने जिंदगी में ना अब कहूँ फोन रॉन्ग नंबर करिहे ना, उ दहिजरू पूत नहीं ते। जतने गरियाई उतने हंसे, काहे में बहुत निक लगत बा तोहर गरिया। अवर द्या। हे बहिनी, इतना तो मन खुश कई देली बाटू दखिनहो, तनकी दुनो जने अब गाना गाय के हमारे जियरा के खुश कर देता, तब ओकरे बाद चटपटा चटपटा खाना खाई जाए। राजा बेची झुलनिया तू कार लैला, राजा बेची झुलनिया तू कार लैला, कार लैला, दू चार लैला। राजा बेची झुलनिया तू कार लैला। चाहे ससुर जी के गिरवी तू धै दा, चाहे ससुर जी के गिरवी तू धै दा, चाहे ससुरिया पे लोन लैला, राजा बेची झुलनिया के कार लैला। पिया बेची झुलनिया तू कार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला, कार लैला, दू चार लैला, राजा बेची झुलनिया तू कार लैला। पिया बेची झुलनिया तू कार लैला। चाहे जेठान जी के गिरवी धै द्या, चाहे जेठनिया पे लोन लैला, राजा झुलनी के बेची तू कार लैला। पिया बेची झुलनिया तू कार लैला। पिया बेची झुलनिया तू कार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला, कार लैला तू दू चार लैला, पिया बेची झुलनिया तू कार लैला, राजा बेची झुलनिया तू कार लैला। का ये दखिनहो बहिनी, तू अपने जेठनिया ससुई पे लोन लेवावती बाटू? अरे हमार बड़की जिज्जी, हम तो ऐसे गाना गावत रहनी है, अगर मौका मिल जाए हमें अपने ससु या जेठनिया के गिरवी धरे के, तो हम गिरवी नोनी के बेची देई। आज हो हमार बड़की जिज्जी, देखा बड़ी खुशी खुशी का बात बा, खूब चटकार खाना तैयार बा। अब चला सब जनी खाना खाए। अब हमार खानवा देख के हमरे जिभिया से पानी निकलत बा, टप टप चुअत बा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद है।